आप सबे नमस्ते। आप सबको ना चलते एक कथा सुनावे, एकादशी के, आषाढ़ के, कृष्ण पक्ष के एकादशी के कथा आप सुन लें। एक समय के बात रही, एक समय बात रही, हल्का नदी मा, हल्का नदी रही, ओही में त हर एक फूल फुलान रहा, हर एक तरह से फूल रहा, इतनी हरियारी छाए रहा है, हरियारी छाए रहा है। तो इष्टर भगवान, कृष्ण भगवान ओहमा निकरेन भाई, आपन गमन करे निकरेन, घूमत टहरत अहाँ, टहरत टहरत इष्टर भगवान से बोलत अहाँ, कृष्ण भगवान से, "कृष्ण भगवान, ऐसा है, आप कृष्ण के कथा तो सुनाया है निर्जला एकादशी के, तो कथा सुनाया, लेकिन आषाढ़ मास के एकादशी का होत है, हमका ओकरे बारे में बतावा। दो एकादशी आवत है महीना में, तो ओके कृष्ण पक्ष वाली आषाढ़ के एकादशी के हमका बतावा, महत्व का होत, ओके नाव का हुआ है, कैसे होत है?" तो भगवान भाई कृष्ण भगवान खुश होइ गए, तो अपने ऊपर खुश होइ गए, हमरे आए खुश होइके उनका सुनावे लागेन। एक समय पुरानी आपन सुनावे लागेन कथा, कहेन ऐसा रहा, एक रहेन है कुबेर, कुबेर जौन रहेन शंकर जी के बहुत ज्यादा भक्त रहेन, बहुत पूजा पाठ करत रहेन उनके, बहुत, तो उनके एक सहायता करत रहेन है, उनके नाव रहा माली, माली रहेन, उनके नाव रहा हेम, हेम माली उनके बहुत सहायता करें, जाए पुष्प, जाए कुल से रंग रंग के फूल लाला उनका दें, वो पूजा करें भाई। पूजा करत करत ऐसे पूजा करत रहन। एक दिन ऐसे चला गए कैलाश पर्वत पर भाई, चला गए फूल करे, तो ठीक सूरज भगवान उगत रहे, चिरई पंछी सब उड़त रहे, नेको रंग के फूल, वही मा पे व्यस्त भए के फूल उतारे, उतार के लेके आएन घरे। तो अपनी औरत को बहुत ज्यादा मानत रहे, बहुत ज्यादा प्रेम रहा उनका औरत से। तो उनका आएन ऐसे फूल लेके धरती पर, जैसे चला गए अपने घरे, तो सोचेन अपने पत्नी से मिल ली, तो जाई अपने पति से मिल ली। भाई चला गएन, वही व्यस्त होइ गएन, व्यस्त होइ गएन पत्नी में, गएन भुलाइ गएन, उनको कोनो आदि न रहे। और भगवान कुबेर भगवान अब उनके इंतजार लखत, अब के आवे, अब के आवे। उनका ऐसे करत करत 6 घंटा बीत गया, पूजे पाठ न करे, ऐसे बैठा आशा लखत लखत। तो उनका अपने सैनिकों को भेज देन कि देखा कहाँ है। तो भाई सैनिक उनके घरे गएन देखें तो अपने पतिन में व्यस्त रहे, वहीं मगन रहे। तो आए के सैनिक भाई बताएन उनका, बताएन कहेन कि ऐसे ऐसे बात है, सारी बताए देहन। तो फिर बहुत ज्यादा क्रोधित होइ गएन। फिर सैनिक पठन कहेन, "जाओ करे घरे, हमरे महल में लइके उनका आवा पहले।" तो भाई गएन, जैसे सैनिक के देख लेहन भाई, हेम देख लेहन, हेम माली देख के तो भाई उनका देख के तो उनके याद आएगी कि हम तो बहुत बड़ा पाप कइ दिन, बहुत पाप कइ दिन, बहुत गलती करे। अब उनके हाथ पैर शरीर कांपे लाग, डर के मारा भागत चलाइन, हाथ पैर कांपत है, सिर नीचे मुड़ी करे यहाँ, अब अपन हाथ पैर कब्जा में नहीं ना। उनके लगे हाथ जोड़न तो उनका बोलन कहेन, "पापी दुष्ट, तू कहाँ रहा? तू कहाँ व्यस्त होइ गया? तो अपने पति में व्यस्त होइ गया? हमार तो सारा भंग कइ देहा, पूजा पाठ हमार कुछ तोहरे कारण नहीं होइ पाई, हमार पूजा सारा भंग कइ देहा, अपराधी तू है, तोका बहुत ज्यादा होए, तोका हम ऐसा अपराध सराप दे दे, तू कोढ़ी होइ जाबे, अपने पति से दूर, पत्नी से बहुत दूर होइ जाबे, और तू कोढ़ी होइ जाबे।" भाई इतना सराप उनका दे देहन। अब वो चला गएन गली गली भंछे लागेन, भंछत भंछत न उनका केहू बोलावे न उलावे, न उनसे केहू बातचीत करे, केहू उनका देख के सब दूर दूर भागें, सब ऐसे भागें, सब बिछलत ऐसे परा होइ गएन। फिर इतना ऐसे ऐसे जात जात उनके याद आइगे कि हम पूर्व जन्म में शंकर जी के बहुत पूजा भक्त करे रहे, उनके याद आए थे। चला गएन भाई कैलाश पर्वत पर चला गएन, तो हुआँ कैलाश पर्वत पर कि ऋषि मुनि के वहीं कुटी रहे भाई, वो अपन 60 साल से भक्त पूजा पाठ अपन करत रहा, 60 पुराना करत रहा, उनके लगे पहुँचे, फिर दूरी से ऐसे नमस्ते कइ लेहन, हाथ जोड़ के नमस्ते करेन दूरी से। दूरी से तो देखेन भाई, तो अपने पास बोलान, बोलान कहेन, "हियाँ आवा।" उनका गएन देखेन भाई, लगे गएन, कहेन, "आपको का हाल यह है, कैसे आप, कैसे है, कैसे आप आया हियाँ, आप कैसे आए गए?" तो अपन बतावे लागेन, "ऋषि मुनि, हमका मुक्ति कैसे हमार मिले, मेरे कोढ़ होइ गया, ऐसे ऐसे हम हालत हमरे ऊपर बीती है, आप हमका मुक्ति कैसे मिले?" तो भाई ऋषि मुनि बोलान अपने पास, कहेन, "ऐसा है, मुक्ति तोका मिले, आषाढ़ में एक आवत है योगिनी एकादशी, वही योगिनी एकादशी के तू व्रत करबे तो ऐसे तोहार मुक्ति मिले, तोहार शांति मिले, सब कुछ होए, अपने घर फिर वापस लौट के जाबे अपने नगरी।" इतना भाई कहि देहन, भाई चला आयन, चला आयन तो फिर इतनी देरी में कहत हैं आइ के फिर भाई आइस एकादशी भाई आषाढ़ के योगिनी एकादशी आई भाई, व्रत करेन, पूजा पाठ करेन भाई। उनके सारी जौन रहे कोढ़, सारी हटि गए, कंचन काया हुई के अपने नगरी चला आएन। आए के अपने नगरी जो आएन, जहाँ कृष्ण भगवान चर्चा कथा सुनाए रहेन, हुआँ पहुँचेन तो कृष्ण भगवान कहत हैं, एक एकादशी योगिनी जे व्रत करत है, 28 ब्राह्मण के भोजन कराए दिहिस। जाने एकादशी व्रत करिस तो 28 ब्राह्मण के भोजन कराए दिहिस। ये एके बहुत महत्व है। एके सबसे ज्यादा इनके इहे है कि हरि के पाठ करे, हरि कृष्ण के पाठ करे, ये 11 पाठ करे, 21 पाठ करे, जितना हो सके ये पाठ करे, न तो दूसरे से गलत आदमी से व्यवहार करे, न किसी से बीच बातचीत करे। वही मा अपन कृष्ण भगवान के जाप, हरि भगवान के जाप करे, कृष्ण भगवान की जय, एकादशी की जय।